ई कुल अपने हउ है। ई तो पूरा अपने हउ? ई कुल जितना हरियर देखा थे, उ जितना हउ कुल बोआन बाटे, ये भी बोआन नाहीं है। अच्छा। कुल अपने हउवे है। अब फिर ए साइड में देखा, ये गोभी ओभी जौन लगान बा, हउ सरसों जौन फुलान बाटे है, हउ बसवा उसवा कुल, ये कुल अपने हउवे है। अच्छा, वहाँ तक हो गया। हाँ, हम बता देत है, इहे जने अब हमार ज्यादा पावर कमजोर होता है। अरे, तो के करे इतना कुल पूरा बताई ना हो? अरे, पता नहीं, नहीं बा आपन, कुल अपने हउवे हैं। अब काहे से अब आपन करू कराऊ लड़के बच्चे लेके ही है। हाँ, सही कहत हो। तो तू ना करबू काम है सखा? अरे, अब जिंदगी भर हम करबे करब। अबे नया है जो तुम्हारा हमें बतैबो तबे करब। अरे, ना तो लेके आही बतावे ना। ई ना, जैसे तो खुरपी उरपी हम चलाएन ना, ये जब खुरपी तू बताबू सिखाबू तबे के। अरे, कुल बताऊ ना, अब भाई इतना जल्दी ना मरम। अबे कबहूँ घास तो छोलेन ना ये। अब इतना जल्दी मरम ना, कुल बताए देबै हम। देखा, ई बाँस और कुल गाड़े तो लिलगा फिलगाई है, नहीं आवै है यहाँ। तब कुल खाए हैं। हाँ, खाए थइये हन, हाँ। सरसैया केकर हउ, अपने हउ का है? का बताए तब ना, तोर दिमाग नाहीं ना का? बताए है, ई सरसैया हउ, सरसैया, आ हउ गोभी अभी कुल अपना ही हउवे, हाँ। कुल अपना ही, घरो, कुल अपना ही, तो डाँड़े पर से चलत है, तब तो अपने खेत मजे के बा ना? अपने खेत 20 बीघा है। खाए पिए कबहूँ कमी न होए। अरे हम रोज हसलिए 20 बीघा, 25 कुंटल, 30 कुंटल रोज हसलिए बेची थे। चलो, वैसे महू सब मेहनत करब, कम न होए। एक साल कम ही न होए। हला, आवा बैठ के घसी के छोला। अब देखा, अब देख, खोल के देखबू तब तो हला। अब तुम खोले ना ये को बा। खुरपिया ना फरगी हउ है। ई खथउ है, ऐसे चलाए। तो बहुत मेहनत लेता। ऐसा कौनो काम में बिना मेहनत के होता है? ए का नहीं है, कुछ के नहीं है का? ऐसे थोड़ दूरिया छोल लेती तब केने में जान जाए कैसे छोल हला लेती। छोलबू का हम तो छोल के हम कुछ कह देब तो तू का करबू? उठा कर भी छोला। अंगुरिया मार कड़ी जाए। का हो दादी? का भैया? का होता? अरे बेटवा, इहे लेके आए रहे खेत देखावे के। तो हे देखा, ये कहाँ बैगन। भौजी गईन? अरे हे, आ तो हैं सोझे तो देखात नहीं ना का? ई भौजी है? हाँ। अच्छा। का तो हम कैसे मतलब ना जानम का? अच्छा, तब पतोहिए मानत हो, आ भौजी तोका मानत हो? अरे, मन का लगी है? अच्छा। हाँ। ये भौजी तनी बातचीत करी। का बतलावा भैया? पूछब, हमका हे ही सिखावा, कौनो चीज कलम पेंसिल पकड़े सिखावा। अरे मास्टराइन नाहीं है। अच्छा। जात, अरे कवन इधर दिया, हम जात है खुदे। भौजी। का भैया? तू कहाँ आई गया? हमरे लगा बैठ गया, तो उहर बैठा रहा, हमें लगा का आ घुसकत घुसकत छिन रहा का एकदम से? उहर नहीं बैठ के बोल पावत रहा। अरे, कुल मत कहा। अरे, ई छोट नान का लड़किया बोका छिनरा कह देत हऊ है। और का, अबे तू ना जानतू ई कुल। बड़े प्यार से भौजी कहा था तो का छिनरा अरे तो औरत भौजी कहे होता ना, हमरे लगा का सट के चलावत हम बैठे। अरे का भा लगा चला देता। तो हर के चाहे तू हमरे लगे भेज दू। अरे भौजी लगे आज हमके बतलाई ले। खुरपी कै रुपये के रहा? हम नाहीं खरीदे रहे। घमेलवा? उ कुल शहर से सब खरीद लेके आओ, हम शहर बाजार नाहीं जाई। हम तो काफी 5 रुपये दे दे घमेलवा। काहे दे दे 5 रुपये? चला लेके जात है ये। नाहीं, हम घास छोले आई देखत है, कहाँ रखत तू हम? चला घास ये है, ऐसे रखे, तब सही रहे। कहाँ ऐसे रखे तो कहाँ, कैसा भी देख हम लिया ही है, दा हमार छोड़ा। आइए मैं फुसलियावे आई अब का यहाँ? नहीं, तोरे तो बहुत खेत बा ने। खेत बा तो छोलब ना। 5 बीघा हमरे नामे लिख दे। काहे बहुत तोहरे नामे लिख दे? हमारे लड़के हमरे घरे के बा ना, तोहरे नामे लिख दे। अरे कुल लिख दे, कुल हम करब। तू के है जौन तोरे नामे लिख दे? भैया तो हमरा का का सोच दे? ए भैया, हाँ, हमारे हो। बतलाए भैया। अरे नाही बे ना। अपना बूढ़ा मारी ना क्या? काहे बूढ़ा मारी? का हमार बिगाड़े में बूढ़ा मारी? अरे पूछा था, मारत हूँ, मारत हूँ कि नहीं? आई है, मैं चढ़ावे बढ़ावे आई है का? अरे का घमेलवा अगवा रख, तू वैसे नहीं रखा। ये रख के ले भाग जा। हम तोसे कम चालाक है क्या? वो रख दे, ले भाग जाओ हरे के। अब यार अपन छोलत रहा, देखत रहा। अच्छा, छोलबू? अच्छा, जाए भैया सब आके देखत का कहे? जाए? हाँ, जा। हम कहीं भी रही, तू जा। बैठ क्या खाई है? तुम्हें काम वाम नहीं रहता है? ये लड़किया के बोलाए रहा तो का? अरे लड़का अभी कैसे आई है तोहे लगा? अब बोलाए हो तो नहीं भगाई, तब तो कही तुम बैठ के आवा बतलाओ। अरे हमें खुद ना समझ में आता है, खेते खेते लड़किया खोजत तोहइ। कौनो मैटर बा का? उनसे कौन हमार मैटर बा? बीता भरे खान, उनसे कौन मैटर हमार बाटे, लड़किया हन। अरे वो बीता भर खाई देखे में बा। अच्छा। ओकर उमरिये ज्यादा बाटे है। तब ही तो रहो, तुम्हें बोले चाहत रहा ना। अरे हमें का पता, हम तो जानते तो भाई बोलाए हो, वो है, बोले बतलाए बदे हमें का पता। ए, का वो, काहे का है भैया, बतलाए भा तो चला, तो बतलाए भन तो हट ली है। इतना पूछू कहाँ से आवत है, कहाँ ना आवत, कैसे नहीं बैठ गया लगे आई। अरे गाँव 10 लड़के सब जानत नहीं का है, आप फलाने का नतीजा हो गया है। यही नाते हम डांटत बिगड़त तो हमें काठी का करे डांटत हऊ, लड़किया हवे। हम तो कहत हई ना, तो हम तबे हम बिगड़े हैं, तो बात हऊ छोटवार हऊ, भौजी कहीं बोलावत है। ए, तो गलत भाषा तो नाहीं कुछ बोला है उ। तब धीरे धीरे ही मेलहत मेलहत नाहीं बैठत रहन, देखा तो कैसे आई बैठन हमरे लगा, और लम्बे नाहीं बैठ बोलते। अरे जाए दे, लड़किया हउआ है, बैठ गए का भा? यही नाते तो हम डांटत रहे पहले से। अच्छा। अब बोली ना होतो तो यहाँ से हटबो न करते। माई, अरे दादी। का भैया? घमेलवा कत्ते पाए रहू? घमेलवा भैया 100 रुपया पाए रहे। अरे कहाँ चाली ही? हटा लेवा जा ना, का करबा घमेलवा? एकदम ज्यादा छिनका हमके। अब हमें का पता, कुछ कहे रहा का कबो? नहीं। हाँ। एकदम ज्यादा छिन। एक दिन उनका तो ज्यादा रहे, काफी रखे में ले ले रहे। तब जाते हैं तो। काकरे घर, उनके घरे ही है, का जाती है उनके घरे? अरे तोरे घरे का रहे, तोरे घरे के ना भाई। हाँ, हाँ, तो हमारे घर। तो काफी रखे रहेंगे, ले ले है। तो आवा का, हमें लगे आवा कर, ओकरे लगे गिर जाओ करा। बड़ी जसुही बात है। अरे हाँ, बहुत जरत है। हाँ, अब इधर से लिया सुलगत ना एको दैया बरी के जरत है त। का तो हथ हो, का तो का सुनत तो का ना का भाई, माई, दादी। हाँ भैया। अरे याद करवा दे तो सही का। का था? हाँ। हमने पतोही मार तू ना क्या? अरे पीछे से जैसे मारा थे का जने। अरे हम मारब जब ओका, तू हमें न मारे। तो ओका का कर मारे? नहीं बेटवा, हम मारी वाला काम नहीं करते। का तोरे मम्मी के तोहार आजी मारत हन का? नहीं। तब कैसे तू पूछत है? तोरे बहुत खेत बा न कुल। बात आउ है, का घर बा का भैया? खेत हमका दे दे तू। भैया, जब हम सेवा सत्कार कराऊ, जब करबा हमार ना, हाँ। जब हम मरे लागल, जब हमार पतो सेवा ना करे ना, तो तू हमें लगी जब अउबा का पतो अब्बे जर बुताता तो का मारे खुदे अब्बे से तब का करे ओकरे ना मिलखू। अरे आउर बाटिन पतोहिए ना। अब मैं अब न छोला, मार हाथ पिरात हला, तो खाली बतलाए बैठी, अब छोला हम न छोला। ये क्या है? अब हम जात है जल्दी। जब तक काम न करे तब तक खाना मत देवा करे। अब छोला तू अब बतला खूब, यदि छोला हम जात है। अरे चल दोस्त, कहाँ जाबो? तो उनसे का फालतू बतियात हो? अरे लड़किया हो, लड़किया से हम बतावे करे। भाई लड़किया देखे के बारे में। बतिया बाप रे बाप। हटाओ ना जल्दी, तब अरे बच्चे बुताता, एक खुदे भगा गया। चल, चल, अच्छा, हम तो चली हो, खुद ही छोड़ के आए तब। हाँ। हाँ। भटो पेड़वा देबू दादी? अरे भाई, हम तो मोल लेके लगाए हो। मोल? हाँ। अरे भटवा दे दो, भटवा गाड़ दे। हाँ, फल भटवा दे दे, तू खाए ली है। ये कुल मांगे आवत है, नहीं मेलहात रही। चल अच्छा, चल हम तो बतलाए ले ही है। यहाँ पे तो ये बड़ी जगह है। अरे, आवे चला जा। जाए तो चढ़ा रहा। भैया हो। हाँ? ऐसन करा ना। हाँ। अब बहुत बतलाए ली है, कहते ही है। अच्छा। अब फिर ना का दिन बतला बोल जाए हैं। जाए घरे? अब तू जा घरे, हम ओका लियाए चली, नाहीं तो अकेले ही डेराइ जाए। अब जानत है, यहाँ अगले बगले सिवान में केहू नाहीं ने, अब वहाँ डेराइ जाए, जाए ओका लियाए आई ना। हाँ, जा। जा तू, हम जाते ओका लिया के आवत है यहाँ। जा ओका लियाए आई सामान। बोल भाऊ। हाँ, छोलाई तो गा। तब चला घरे। चले? हाँ, चला घरे। काहे से अब खाना पीना बनवा के बात है। अब आज कहीं बहुत तबीयत खराब होता है। चलो, सही कहत हो। हाँ, चला। चला, चली, भला वही बहाने तो जीत छूटा। चला। का कहत हो? कुछ नहीं काकी, चला।